ए लल्लू, होश में रहा, बताइ देता है ना, ठीक होए ना। हमार नाम बा बिजली रानी, लड़त ही प्रधानी, जे हमका छोई भक्क दे बर जाए। No, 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 no. कौन है रे पकड़े बाटे, हैं? छोड़ हमका। ए भाई, ए, ई चदरा छोट पड़ता है, आप अनौछा दे जल्दी। अनौछा हम ना दे, जानता है कि ना, ना हमार टकला ना दिखाए लागे। हमरे घर में चार चार लवंडी बाटी, लेकिन सारन सब मेहरा निकल गए यहाँ। वही मेहरारू गोड़ दबावत बैठी हुई है घर में। हम ये बुढ़ाई का लकड़ी तोड़ी, लइ जाई दी तो खइहैं बनाई के। का हो कल्लू बेटवा? का वा काका? अरे सुने तोहरे मेहरारू के बहुत जोर शोर चर्चा है प्रधनिया में। अरे काका, जोर शोर से चर्चा ही नाई बा। हाँ। अगर आप सबका आशीर्वाद रहे ना, तब की प्रधानी ओकर निकली जाए। अच्छा, कहा तई कल्लू बेटवा, ई कैसे भवा मुड़वा उड़वा जौन फूटा है? अरे काका, का बताई, जवन विपक्षी यहाँ हमरे प्रधान लल्लू। हाँ, हाँ। अरे, अपने आदमी से मरवाएन हमका। बतावा ही, अब मूड़ फोड़वा देन, हाथ तुड़वा देन कि बैठ जाए बिजली रानी, लेकिन हमार मेहररुओ माने के ना राजी है। उ कहत या हम लड़ब प्रधानी, देखा जाए जौन होए। मतलब उनका इतनी गुंडागर्दी बढ़ गई बा? अरे, का बताई काका, अब उनका पूछा जिन हाल। और काका कहत ही, हाँ। तनी अपने नात नतेरुअन जौन हा, नतोह पतोह सबका सहेज द्या, बिजली रानी क ओटवा देइहैं। सहेज त देब कल्लू बेटवा, लेकिन लल्लुआ दारू पैसा वैसा बंटवावत है। अरे काका, कहाँ तू दारू के चक्कर में फंस गया? आज तो दारू पियत तोहका नीक लागत है, लेकिन तनिक शरीरिया और ढले ना तो लइके तोहका अथाई जाए। अब सोचा हुआ 75 रुपया के ठर्राही देइहैं। हाँ, उहे बांटत है। अब ओका पिए के तो पी लेबे, तोहका तबे मजा आवती है। ओकरे बाद का होए जानता है? ओकरे बाद तोहार किडनी सिडनी जाए फेल होए, जाबे निपुर। सही कहा था कल्लू बेटवा। हाँ, दारू गांजा के चक्कर में ना पड़ा राजू। तो कल्लू बेटवा, कुछ खाएन पिए के व्यवस्था कराए द्या फिर। चला, ठंडा पानी के व्यवस्था कराए देबे और कुछ जौन आ पनीर सनीर बनवाए देबे, आप जौन हो दो चार छह जने इकट्ठा कइ ले। ठीक है, ठीक है। चलत ही काका, असल में बेरनिया मेड़वा वाली घसिया जात है, चली लेबड़े हथवा कैसे धोड़ थाड़ छोड़ ले। चला ठीक है, बिजली रानी के बताए दे आपने कि हम सबे साथे ही उनके। बस काका, ऐसे आशीर्वाद बनाए रहा, प्रधानी तब की निकरिन जाए। नहीं, प्रधानिया तो है निकले बेटवा। अब की लल्लू प्रधान का हराए के ना, अब हम प्रधानी चाहे जौन होइ जाए। नमस्ते चाची, कहत ही प्रधनिया लड़त ही, तनी ध्यान दो। हाँ, ऐसे आशीर्वाद बनाए रहा बस आपन। ठीक बा, चलत ही। नमस्ते दादा। हाँ, सब बढ़िया बाटे। कहत ही प्रधनिया लड़त ही, तनिक ध्यान देहा। नाही, नाही, कामे जरूर होबे हम तोहरे। हाँ, तोके कॉलोनी जरूर पास करवाउब हम, जीत जाई बस। ठीक बा। निकल गए ना, बुलावत रहे तोका तो सुना नहीं। अरे, चार हाथ गोड़ ना हो जाए हमारी। चला बे, जात नहीं बे, दिक्कत ना है ना, आगे सेवारी में इनका दबोच लीन जाए। ठीक है। कहत ही? हाँ। हम एक ही जाए, तू सीधा पीछा के रहा। नाही। तो? पीछा तू करा, हम एक ही घूम के जात है। चला ठीक है, जावा। यार, कौनो गई यार? यार, अबे तो यहीं रही। कहाँ चली गई यार? Oh no! हैं? देखाती ना। हमको लागत बगल के घर में तो ना चली गई। No, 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 no. ए, ले चली जल्दी। अबे छोड़। हम है। तो आदमी ना देखाता है, देखात ना है ना, चश्मे लगाए आता। अरे देखान होत तो तोहका पकड़ित, अब ऐसे मुंह ढाँप के आवत ही, लड़ गया। हम सोचे का पता बिजली रानिये हो। बोले बिजली रानिये यही की आवत रही, लेकिन कौनो हमके पता ही ना लाग। हम कहता ही नहीं यहाँ बगल गोट में। वही है, तब तो बनबे बड़का होशियार चंद्र। तो होशियार चंद्र तो अखिया खोल के आवा ना, पर तू मुन के आवत हा का, हमें ढाक लेता। अब तो कहीं हमार चील के निगाह बाटै। बतावा, सामने से इतना बड़ा मनई गायब होइ के देखी न पाए तू। का करी, अकेले पकड़ लेब का, तू जानता? हाँ, ना ला चदरा, अबकी हमका पीछा करे जब देखाई थी हम। हाँ, चला। यहीं आवा, लुकान रहि जाए कि तो जान ही निकले। चला। ए बे, बिजली रनिया त ना, कलुआ जरूर आवता। हाँ, तो यही आवता का? अरे भाग रे! अरे राम रे! अरे, अरे, ओए! अरे, अरे दादा रे दादा, कहीं दतैया काट ली सारे, वही छत्ता लाग रहा। रुक, देखी तो। अरे देख, हाय। अरे देख। रुक, एक टूढ़ है। आई, आई। बस निकल। ये साले नहीं किया। चारे पाँच जगह काटे हैं बस बे। अरे साले बे कम काटे हैं, चारे पाँच जगह काटे हैं। तब तो चदरा ले रहे हो, तो कहो ले चदरा तू ले ले। चदरा ले तो हमरी खन पे नहीं जाते। अरे साले नहीं के। एक बात बताई भाई, हम आज से किडनैपिंग फिडनैपिंग चक्कर छोड़ा भाई, हम ना कइ पाउब, हमसे ना होई। अपना प्रधान घरे अकेल बैठ के मजा लेता, ये डहत हम सब ही। तो हमका का सुनावत हो, का चल के प्रधान के कहा ना। अरे तो तू हमरे लगा आ रहा संदेशा लाइके, प्रधान ऐसे करे है, ऐसे करे का है? चाहे जीते के बाद जौन आटे झूठे मुँह झाँक ना पड़ी है। हाँ, तब तो प्रधान के सामने ना नकार पाया, बताओ ताकि हम आ रहे हैं। अब भाई चल के नकार देते कि प्रधान हमसे होए ना। हाँ, चला भाई, हमरो बस के ना है। आई, अब चली घरे मेहरारू बताओ, तब जौन काड़ा जाब, कहे का करे चरीवम करे हो, कुछ उल्टा सीधा समझे। चला ना तो भाई और आज की है। हाँ रे। आई। बहुत सही छोटन काम करे है तू। हमरे पोस्टर पोस्टर चपकइया है, भले फाड़ डेन का पोस्टर बिजली रानी के तू। ए लल्लू, होश में रहा, बताइ देता है ना, ठीक होए ना। एक बात बताई कल्लू, अबे तोहरे पास मौका है, बिजली रानी कह दे बैठ जाए, समझे? नहीं तो करब्या का तू, हैं? करब्या का? बहने हार मान ले है तू। सुना पहले। हाँ। 40-50 हजार लेके बैठ गए, नहीं तो हमरे पास ऊँक दवाई है फिर। कौन दवाई है? का करबे तू? का करबे है? काहे बताई हमार? अच्छा, मतलब अब धमकी देता है तू हमका? धमकी ना देते बे, प्यार से कह दी, समझे? मान जाए। कैसे मान जाई हो? अपने आदमी से हमका मरवाया है, मूड़ फूट गया, हाथ टूट गया, और का करबे तू? ऐसे ज्यादा बहुत करबे, फिर मरबे, लेकिन हमरे बिजली रानी लड़िहैं प्रधानी, जीत के दिखइहैं अबकी। चला, उ तो देखा जाए, मुँह करिखा लागे तोहरे। अरे, मुँह करिखा लगावे बिना तू तैयार रहा, समझत है कि नाहीं? लेकिन तोहरे में हम तो करिखा न जनाए, करिखा बिजली रानी के लागे देखे। ए लल्लू, होश में रहा, बता देते तो का, मतलब हम करिया ही? करिया है ये है। तू कौन मार गोरा? यह भुअर भा, हाँ, बस जान ले, समझत है कि नाहीं? कल पर्चा दाखिला है, देख्या एकदम टनाटन नगर न बिजली रनिया हमरे निकालिस प्रधानी त बताया। चला ठीक है, जब पर्चा दाखिला कर पइहे तब ना। का कहे के मतलब तू? हाँ, तो का कहे के मतलब है तो है? हमार कहे के मतलब कुछ नहीं, सब समझ जाबे, टाइम तो आवे दे। कौनो चाल तो ना चलता है तू गुरु? अरे जोन चाल चलती सब चले नहीं जा। अच्छा, मतलब धमकी शुरू होइ गया है। अब कुछ हमका दिमाग लगावे पड़े, इन्हन कौनो चाल चलत है सारे। तो ए भगत रुका, तोरे लगे हम जाते रहे। का बा प्रधान? कोई बता, तू कल्लू कहे धोइस चोट मारे ही, ई बताओ कोई हाथ टूट गया, ओकरे मूड़े में पट्टी बना है यार। अरे प्रधान जी, हम सब अंदरूनी चोट मारे रहे ओका, पर बिजली रनिया के ना जानबे, ओकरे 36 दिमाग है। कबे वो मेहरारू बा, ओकरे 36 दिमाग है, तू लौंडा है, तोरे 72 दिमाग ना हो सके। अरे प्रधान जी, अब मेहरारू के छछंद और मनसेधू के छछंद लगाए या तू। तू दोनों जने बहुत गलत करता है यार। वो कल्लू गाँव गाँव टहर टहर का कहता जानता है कि लल्लू प्रधान मरवाए हैं। तू तो बतिये सही नहीं है। अरे यार, सही किए दस्तर हमार प्रधानिये रहे। बिल्कुल रहे प्रधान जी, आप डराए ना, जितबे अबकिन तुहिन। अच्छा, पहले बता, बिजली रानी उठाया? प्रधान जी, हाँ। हम तोहरे आगे हाथ जोड़त है, ई काम हमसे न हो पाए। एक बात बताए, 50-50 हजार रुपया खाए के बैठ गया, कहता ई काम न हो पाए यार अब तू। अरे प्रधान जी, बहुत प्रयास कीन, लेकिन ना हो पावत है, का करी? अब पीछे पीछे लगा ही, जहाँ जात यहाँ जात है, का करी बताओ तो। अब देख ले प्रधान जी, दतैया केतनी काटे आए, पीठ फूल गया बा हमार। अरे तू वैसे फूला खाए पी के। अरे नहीं प्रधान जी। ई काम होइ जाए के समझे, नहीं तो कल पर्चा दाखिल है या पर्चा दाखिल कहीं दे, का मतलब है यार? तो का बा, जीत जाइए और का, अगले पंचवर्षी में देखा जाए। तो तू हमार सपोर्ट करता है, कौन का है? आप ही सपोर्ट करते माई बाप। तो का कहता है यार, जीत जाइए यार? हम कुछ ना जानी, उनका उठावा जाए जैसे उठावा। प्रधान जी, हमसे काम ना हो पाए। पहले हेमू सुना, दोनों जने 50-50 हजार रुपया लीन है, अगर काम ना भा, दोनों जने घरे में केहू सलामत रहे ना, बताइ देत ही। हम जानता प्रधान जी। हाँ। अपन वो लाइसेंसिया दे दे के जहाँ कुछ काम बन जाए। का चाहता है, हम जेल जाई यार? अरे नाही, वहाँ गोली जिन द्या, सिर्फ डरवाओ भी ना बस। अरे यार, वैसे उठाए ले, समझे? ओस ना हो पाए फिर काम। ओकरे बिना हाइड्रा चाहिए। चलो ठीक है, ले ले। चलो ठीक है। अरे का रे बिजली रनिया, ए, कहाँ चली गए? सुनती यहाँ? का बा, आवत तो ही। ए, कहाँ ओलिया गए रहो कि बोली ना निकरत यहाँ तोहरे? अरे अंदरवा रहे। अंदरवा रहो तो बोल ना सकत रहू, हैं? चिल्लाब ज्यादा जरूरी है, काम बताओ पहले। काम? टाइम ना बा इतना। अरे टाइम ना बाटे तो बताए बैठी या, मिला रहन लल्लू, लल्लू प्रधान। का? हमसे लड़ गए धड़ाक से भाई, ओकरे बाद हमका धमकी धुमकी दे लागेन कि पैसा लैला बैठ जाना ठीक न होए, और कहेन अगर ना बैठत हवा तो उहुक दवाई बा हमरे लगे। हम कहे का कइ लेबे हो, तो कुछ आगे बतउबे न भा साला, कहिस अगर बता दे तो का मतलब वो रह गया है। हम कहा तही तनी कि तू होशियार रहा, कतौ आवा जा त हिसाब किताब से आवा जा, ए बिना कि कलई पर्चा दाखिला बा, ओकरे दिमाग में कुछ उल्टा ही पुल्टा चलता है सर। हमार नाम बा बिजली रानी, लड़त ही प्रधानी, जे हमका छोई भक्क दे बर जाए। आज तोहरे अंदर इतना गर्मी है रे, तब तो हम करिए हो जात ही। ज्यादा ना मूड ना खराब करा करा, हम बता देत ही, तू ऐसन काला कलूटा बाटे, ओमे हमरे तरफ से जर जात बाटे। अरे हम काला कलूटा ना होइत ना तोका प्रधनियो न लड़ा पावत, केहू इहो जान ले, समझत यहाँ कि ना? हम तो कहा तनी ध्यान दे रहू, ना तो ठीक ना होए। ए बार कलई पर्चा दाखिला बा, पर्चा दाखिला हर हाल में होए के चाही। तोसे ज्यादा हमका प्रधानी के चिंता बा, ठीक बा? खाना पीना हराम होई गया बा हमार। का करे, हराम करे? अब जब तक प्रधानी जीत ना जाए, तब तक एक अन्न ना खाब हम। अरे भैया, चलो ठीक है, कम से कम शरीरिया तनी हल्काइए। अरे काजू बादाम ला दे, फल फल डाल दे, ओका खाब ना, अन्न ना खाब बस, मतलब दाना ना खाब घरे के बस। अच्छा, का चाहती है कि मतलब पर्चा दाखिला करे जा तो गेटवो के अंदर नहीं पावा, हाथी अस होई जा? अबे हम ना तो तुहिन का कूटब इहो जान ल्या, चो मार के बहस करत बाटन, जाए प्रचार करा, हैं? गाँव गाँव में मने बतावा। चला ठीक है, तुहू जा, समझत है ना, माने अकेले ना जा। का बताई यार, प्रधान जवन काम दई देहे यहाँ, अपने सब जौना शिकारिन खान घूमा जात है, मछरी जाल में फंसती नाहीं ने यार। ढेर मूड खराब होई ना, हम छोड़ छाड़ के भाग जाब यहाँ से। अबे तो भाग जाबो तो घरा वाले कहाँ जाएंगे? बतिया सही कहा था यार, घरे वाले धमकी देहे यहाँ कि हाथ गोड़ तोड़ी डाउ। यह समस्या होगी ना, तो हम थोड़ी छोड़ दी फिर, लेकिन अब घरे वाले बच्चा का देलक दिक्कत यह है ना यार, प्रधान धमकी दे देन। का सीखे ऐसी? का सीखे? जब हाथ डाले सांप के बिल में ना, तो बिना पकड़े ओकर निकाला जिन, नहीं तो काटे। बड़का ज्ञानी बनावा, चली एक दाएं और प्रयास करी, नहीं फिर देखा जाए। आवत है, आओ जल्दी रुका। No, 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 no. कौन है रे पकड़े बाटे, हैं? छोड़ हमका। ते तोनन हमका जनते ना, बिजली रानी यही। अब बर जब जब एक एक जने इहो डाला कि तो कहते ही छोड़ दे हमका। कइयो दिन से खूब घुमाओ पीछे पीछे, आज जाए हाथ लगी या ले चल इनका जंगले में। कहाँ से आए बाटे रे तोनन? बिजली रानी है, ले चल तुमको बताई। चल। खड़े हुई। का तई बे? हाँ। इनका ये पेड़ में ना बांधा। काहे के बे? अरे इनके हिसाब से पेड़वा कमजोर बा, उचार डइहे जड़ से का। इतनी तगड़ी ना है जौन सोचा था तू। चला पहले बांधा बताई। तू सबके है, पहले मैं मुँह ना खोला तो तोका सबका हम बताई। लगा रस्सी जल्दी। अरे रुक बे यार। अच्छा, लल्लू प्रधान के आदमी है, हाँ? तू सब? अबे तू सब जानते ना, बिजली रानी है ही। जानत ही बिजली रानी हो। ए भाई, ए, ई चदरा छोट पड़ता है, आप अनौछा दे जल्दी। अनौछा हम न दे, जानता है कि ना, ना हमार टकला न दिखाए लागे। अरे, ये बहस करे के समय ना आवे, देवे के नहीं। अरे, बन्हबे तो यार। अब ले बांधा। हम कहते दू जने छोड़ दा, और लल्लू प्रधान प्रधानी जीतिए ना, प्रधानी हमहीं जीतब। और तू ना जीतबू, बोला ना बस। बांध हमका। लगा अनौछा। रुक जा, तब लगावत है। हम कहते दू जने, अबे टाइम बा, छोड़ द्या, अबे हमरे पार्टी में आ जा।